अरे बड़की जिज्जी, कैसन बड़ी उदास बैठी हैं दादा, का बात बा है? ऐसन उदास त हम जिज्जी कभऊ नाई देखी राम के मन। का बात बा है, उदास होई बैठी हैं? हैं? ये त हमेशा बरबर बरबर करे वाली मेहरारू, आज कैसे बुत्त बाई पकड़े बन के? का बात बा, चली देखी त। बड़की जिज्जी, गोड़ धरत हई। अरे खुश रहा दखिनहा बहिनी, खुश रहा। अरे का बात बा जिज्जी, बड़े उदास मन से आशीर्वाद दिहू है, और हम कब से खड़ी होइके देखत है, तू एकदम बुत्त बाहू, बहुत उदास बाहू। का बात बा बड़की जिज्जी, का बात बा? कोनो टेंशन प्रॉब्लम बा का तोहे? अरे नाही दखिनहा बहिनी, का बताई, ऐसन जुग जमाना चला बा है। अरे राम के मन बतावा। ए दखिनहा बहिनी, आजकल जिंदगी कौनो भरोसा नाई बा है बहिनी, कब के के का होइ जाए। अरे बड़की जिज्जी, ऐसन काहे बोलत हो? का बात बा है हो? अरे हमरे दखिनहा बहिनी, का बताई तोहे, हमरे नैहरवा में एक बेटहना रहा बगलिए के, भतीज लगत रहा बहिनी। ओकरे दुइ ठे नन्नन गदेला बाहेन, एक बेटवा और बिटिया। ओकरे का जनी का भरा बहिनी, लीवर सीवर में कुछ दिक्कत रहा। कुल डॉक्टर जवाब दे देहेन बहिनी, काल रतिया खतम होई गवा, दुनियवा उजड़ गवा रे मैया। ओकर कैसे गदेलवा रही, ओकर मेहररुए का करे? अरे मोरे राम, बड़ी बड़वार आफत डाल देहेन उन्हन के ऊपर। ए जिज्जी, का करबू बहिनी, दूसरे के दुख देखा नाई जाते, का करबू? हैं? ऐसन जुग जमाना चला बा, कुछ कहे लायक नाई बा, के के कब का हो जाए जिज्जी, जेकर मौत जैसे लिखा रहे वैसे होबे करे। हमरे तोरे सोचे कुछ होए न बहिनी। ए हमरे बड़की जिज्जी, अब ज्यादा उदास मत बैठा, का करबू, जौन होबे रहा होई गवा, अब आगे देखे बना सबके। सही कहत हो दखिनहा, जौन होबे रहा उ तो होई गवा, इतना ज्यादा सोचब तो हमरो दिक्कत परेशानी आ जाए, बीमार हो जाबे तो के हमार देखे। सही कहत हो। और दखिनहा, अपन हालचाल बतावा, कैसे आऊ हो? बतावा अपने जियरा के हालचाल तो हो। ऐसे खाली रहे जिज्जी, तो हम कहे चली तोरे यहाँ भेंट कर ले, मिले कइयो दिन हो गया। हाँ, तो हम कहे तनी देखी, आए देखे तो उदास बैठी रहो। और जिज्जी, खाना पीना हो गया? हाँ दखिनहा बहिनी, खाना पीना हो गया। और ललका के हालचाल मिला रहा कि नाई? इन्हन पीछे आवत उवत नाई बाहिन। अरे नाही दीदी, अबे हमके पहले तोसे मिल ले तो फिर चली उनकरे यहाँ। अरे गोड़ लागत ही बड़की जिज्जी। अरे खुश रहा ललका बहिनी, खुश रहा, आवा। अरे ललका, अबे तोहरे बारे में हम दोनों जने चर्चा करत रहे कि ललका से मुलाकात भरा है कि नाई। अरे जिज्जी, हम ये पूछे आए कि बाजारे चलत जाबू? तो चलबू हो दखिनहा? अरे का बात बा हो ललका, कैसन बाजारे जाबू? का बात बा है? अरे कुछ नहीं हो बड़की जिज्जी, काल क्रिसमस हुए ना, तो आज रात की लड़के हुए मनई ही जिंगल बेल, जिंगल बेल, तो वही कुल जिद करे रहन, मम्मी हमके क्रिसमस पेड़ चाहे, जिंगल बेल वाला टोपी चाहे, कुल लाइटिंग वाइटिंग चाहे, गिफ्ट सिफ्ट, तो हम कहे चला अच्छा चली बजरिया खरीद ले। तो हम सोचे तो सब बताई दे लिया चली, नहीं कहबू कि ललका अकेले चली गई। अई हे ललका जिज्जी, ई जिंगल बेल का होत है? अरे दखिनहा, तो भला भाई पूछत हो जिंगल बेल, तोहे नहीं पता बा है? वह जौन यीशु मसीह रहेन, उनका जन्मदिन मनाई जात है 25 दिसंबर के, क्रिसमस डे। तो आज रात की सेंटा क्लास आवत हैं, राव लड़कन के कुल गिफ्ट देत हैं, जौन मांगे के रहत है सब मांगत हैं, मुराद पूरी होत है। ये कुल मनावत हैं लड़कन सेंटा क्लास, कुल उहे पहनत हैं, टोपी लगावत हैं, नकली दाढ़ी मोछ कुल लगाए के कुल एक्टिंग करत हैं, गाना वाना नाच कूद होत है ये कुल। ओहो ललका, हमहू सब पहिन सकी थे डढ़िया मोछवा हो, हमहू सब सेंटा बन जाई का क्लास? अरे बड़की जिज्जी, सेंटा क्लास, सेंटा क्लास बोला था, सेंटा क्लास। तो कहो ललका, इम्मा कैसे का होत है, कैसे मनाई जात है, कैसे शुरू भवा है कार्यक्रमवा? अच्छा तो पहले बैठी हम तब बताई, चला बैठा हो दखिनहा, बतावत है। कहा बा ना बड़की जिज्जी, जब जब धरती पाप बढ़त है तब भगवान के आवे पड़त है, तो ऐसे प्रभु यीशु के आवे पड़ा रहा है दुनिया में सब पापियन के नाश करे बिना। माता मरियम रहीन, उनका सगाई भरा, उनके आदमी के नाम रहा यूसुफ। त वो पवित्र आत्मा से गर्भवती भई रहीन। तो जब उनके आदमी के पता चला तो वो कहन कि गिराई दे, अबॉर्शन करवाई दे। तब स्वर्गदूत उनके सपना में बोलेन कि परमेश्वर द्वारा भेजा हुआ है, इन्हें पवित्र आत्मा से गर्भवती हैं, इनके अपनाई ला और एक लड़का पैदा होए, ओकर नाम यीशु रखी है, वो जगत का उद्धारकर्ता बने। तब बड़की जिज्जी, उनका जन्म बैतलहम नगरी में भरा। गड़ेरिया लोग चरवाहा जहाँ रहेन, वहीं गौशाला में उनकर जन्म भरा। वो हम लोगन के पाप के कारण मारा गयन, क्रूस पे चढ़ावा गयन और तीसरे दिन फिर जिंदा भयन। आई हमरी माई, बतावल, उनकी क्रूस पे चढ़ाई दे, हाई जौन खिल्लवा से ठोका रहत न हो। हाँ बड़की जिज्जी, वो जो लकड़िया बनाए के खिल्लवा से उन्हें ठोका रहा, कुल खुनवा बहत रहा उनकर, तो वो पवित्र लहू रहा उनकर, तीसरे दिन जिंदा भय रहन हो। परमेश्वर यीशु मसीह जौन रहेन, वो आज भी अनंत हैं। अगर लोग प्रेयर करत हैं अच्छे दिल से, उनके नियम पे चलत हैं, तो परमेश्वर उनका साथ कभू ना छोड़तेन, हमेशा उनके साथ ही रहत हैं। सही कहो बड़की जिज्जी, ये धरती बहुत पाप बा और यही पाप के कारण प्रभु यीशु के क्रूस पे चढ़ाई दिया गवा। कितना कोड़ा उनके मारा गवा, सिरका के रस पियाई गवा और फिर प्रभु यीशु के क्रूस पे टांगा गवा, तीसरे दिन फिर जिंदा भयन। बहुत हम लोग के कारण वो सताया गए हैं। और यही तक नाहीं दखिनहा, प्रभु यीशु रोगन के चंगा करत हैं, लंगड़न के पैर देत हैं, अंधे के आँख देत हैं, कोढ़ी के शुद्ध करत हैं, बहुत बहुत रोगन के दूर करत हैं। हर एक बीमारी, हर एक दुख तकलीफ प्रभु यीशु के जे दिल से माने, पूरा दुख तकलीफ ओकर दूर रहत है बहिनी। सही हो ललका, प्रभु यीशु आज भी जिंदा है ना, आज भी हमार सबके बात सुनी? हाँ बड़की जिज्जी, प्रभु यीशु के जे दिल से मानत है, प्रभु यीशु ओकर साथ कबहू नाहीं छोड़तेन। तब त ललका हमहू चलबे, हमहू खरीदे, हमहू मनाउब जिंगल बेल और क्रिसमस। ठीक बा है? चला ठीक बा जिज्जी, तब चला, चल जाए हम सब। अरे ललका जिज्जी, त हम कैसे जाबे? तू दू जने एक गाड़ी पे जाबू, हमहू मनाउब ना प्रभु जी के जन्मदिन। ऐसन करा दखिनहा, हम बड़की जिज्जी के बैठा लेत हई और सुखे भैया के बोला लेत हई, सुखे भैया तनी कह दे तोहे लेहे चले, तो चलत जा सब जने भी खरीद लिया जाए बाजारे में। ठीक बा ललका दीदी, चला तब बाजार कइ आवत जाए। अरे ललका, तनी भैया बहिनी प्रभु यीशु कुछ गाना वाना सुनाई दे, थोड़ा मनोरंजन कइ दे। ठीक बा भैया बहिनी, हम तो ऐसे के प्रभु यीशु गाना सुनात हई। पूरब में भइल उजियारा हो, एगो चमकल सितारा। पूरब में भइल उजियारा हो, एगो चमकल सितारा। चमकल सितारा हो, चमकल सितारा, चमकल सितारा हो, चमकल सितारा। पूरब में भइल उजियारा हो, एगो चमकल सितारा। जब जब गड़ेरिया भेड़ चरावत रहले, दूतन से कैले परिचारा हो, एगो चमकल सितारा। पूरब में भइल उजियारा हो, एगो चमकल सितारा। यीशु मसीहा पापिन के कारण, यीशु मसीहा पापिन के कारण, चरनी में लेले अवतारा हो, एगो चमकल सितारा। पूरब में भइल उजियारा हो, एगो चमकल सितारा। चमकल सितारा हो, चमकल सितारा, चमकल सितारा हो, चमकल सितारा। पूरब में भइल उजियारा हो, एगो चमकल सितारा। गंगा नहाई, जमुना नहाई, गंगा नहाई, जमुना नहाई, कबो न होई उद्धारा हो, एगो चमकल सितारा। चमकल सितारा हो, चमकल सितारा, चमकल सितारा, चमकल सितारा। पूरब में भइल उजियारा हो, एगो चमकल सितारा। यीशु मसीहा पर विश्वास करी, यीशु मसीहा पर विश्वास करी, कट जइहे पाप हमारा हो, एगो चमकल सितारा। चमकल सितारा हो, चमकल सितारा, पूरब में भइल उजियारा हो, एगो चमकल सितारा। प्रभु यीशु मसीह की जय। हालेलुया, आमीन। दोस्तों, अगर हमारा वीडियो पसंद आए तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिएगा। और भाइयों बहनों, अपने दिल से मत लगाइएगा, ये किसी जाति या समुदाय से रिलेटेड नहीं है, ये सिर्फ मनोरंजन के लिए वीडियो बनाया गया है। भाइयों बहनों, हमारे बनवारी काका टीवी की तरफ से आप सभी को हैप्पी क्रिसमस डे।